कहो मम्मी हो। का? जैसे आजकल के दुल्हन लोग के आवत हिन, पहली रसोई के रसम किया जात है। हाँ। ऐसे पहले होत रहा जब आप लोगन के शादी होत भई रही त, आई रही त? अरे अब का रसम होता रसोई के, जस हमरे पचन के रसोई के रसम भरा। काहे मम्मी? सास लोग लइ आवे सिटकी, या माटी बीन के सिली पर धनिया लहसुन मिलइ के धइ देत रहे कि हला ये पीस के ले जा, खिचड़ी बनावा। हाँ। और नाही ओके करवाए ले त का काम करे कि चली जाए गोबर लइ आवे, कहीं पंठे उपरी पाथी दे चिपरी। हाँ। फिर ओकरे बाद उहो करवाए ले त कहे कि भैया हो ले जा, हला दही धइ दे, त कहे एके मथ के देखी इनके दुल्हनिया के सहूर ढंग बा कि नहीं है। हाँ। हाँ, इहे कुल करवावत रही। अउ अब के बिटिया, अब पतोहू आवत हई, तब तो सास धर पर के खड़ी हई कि जौन हमरे संगे भवा, तौन हमरे पतोहू के संगे अब ना होई। अब ओके सिस्टम दूर कई दे बंद किया जाए। हाँ, अब ओके बंद कई दे भैया, अब के बिटिया पतोहू के संगे ई कुल ना हो पावे। हाँ। हाँ। अच्छा, पहिले के सास ऐसा नाई सोचत रहे ना मम्मी? नाही। अब हम लोगे भाग्यमानी है, इतना नगर नगर सास पाए। सब चीज नसीब नसीब से होत है मम्मी। अब शायद हो कि हमार सबन के पतोह हमें सबन के पावे तो और ज्यादा बेटर रहे। उ तो पौबे करी है। लेकिन आपन अपन कदर करे के होत है ना। हाँ। हाँ, इंसान अच्छे से अच्छे में खुश रहत है, अच्छे से अच्छे में दुखी भी रहत।